पास। ठीक ना हो जाए। अभी हम तुमको ठीक करेंगे। बोल, अब उतरी, उतरी, हाँ? सब पैसा लग जात, हमारा लगबे ना करत सारे के। जय राम। और का हाल है? ठीक है चाचा। चाचा। हाँ। काके हमको गाड़ी चाहिए। गाड़ी यार, दे ना पाउब यार, कतौ जात ही जाने। चाचा जान ले। ये देखो, एकदम तैयार होके बैठा है। हम मानते ही आपको बात, चाचा जान ले, हमारा दोस्त आराम नहीं तो आ जाए। दे दे, बस गए और आए। कितनी देर लगी? मुश्किल से आधा घंटा जान ले, बस उनके दवाई कराई के, और दवाई के बस आइए, तुरंते पहुंचा देंगे। आधा घंटा ना? हाँ, आधा घंटा में हम लौट के आवत हैं, ठीक है? हम एकदम तैयार ही जाते हैं चंडिका देवी के दर्शन करे, वो तैयार ही हैं, समझा कि नहीं? ठीक है, तू टेंशन नहीं ले, तो दे दे, आप दवाई करेगा। जल्दी लौट के आया भाई। ठीक, ठीक, हाँ। दे दे। हाँ? बाबा, आओ। लाओ, क्या? दे दे। क्या बा? जल्दी आया। तेल ओल है नहीं? तेल ओल है, डलवा ले, हाँ, लेकिन। चला ठीक है, सब डलवा ले, तो नहीं तो हम कहाँ धक्की आओगे का? नहीं, नहीं, ठीक है। हाँ। ये कहाँ गड़िया लग जाता है? अरे, इनके जो दोस्त हैं, उनकी तबीयत खराब हो गई, वही जाता हाँ। तो हमका कथा बरे तैयार के है? अरे, आवत हाँ, आधा घंटा में वही आए। आवत नहीं, जात हाँ, खरीद ले अपने पैसा के बांट्या। एक हम पाए ही, माई हमरे देहे हैं, समझा, हमरे बरे, तोरे बरे नहीं देहे हैं। अरे, आधा घंटा में आवत हाँ, तू समझा करा यार। हम कहा था बियाहे में पाए हैं ना। अरे, बियाहे में पाए हैं। खरीद के जब पाया तो बांटे, इस तरह नहीं बांटे के है। हम न जाई कतौ, वो ये चला जाए। हाँ? हम कुछ न सुनो। ए, मुँह आवा भाई। नहीं, गाड़ी जी लग जा भैया, गाड़ी ना लग जाए क्या है? हम अपने शौक पाए हैं कि तोहार गाँव भर के शौक हम निपटाई? अरे भाई, तोहार शौक पूरी हो जाए, इनका जा, जा। नहीं भाई, इनका दर्शन करे जाए क्या? कैसे पूरी हो जाए? लौट के आवत हाँ, आधा घंटा में चलता ही हम। नहीं, मैं को ना सुनो, गाड़ी नहीं ले जाए क्या है? ले जाओ चाचा, इस तरह करबे यार। अरे तू लेके जा यार, जल्दी आ जाए बस। ये सब करे को पहले नकार दे होते, हम कहते ही। जा तू जल्दी जा। हम कहते ही हमसे पूछे होते, हम पाए हैं गड़िया या नहीं पाए हैं, समझे? हम अपने नैहरे में पाए हैं। अरे भाई, बात व्यवहार हमारा इनसी है, हम तो उसी के हाँ, तो खरीद ले दे, बात व्यवहार। हाँ, चला आई जाए, अगले महीने गाड़ी आई जाए। आई जाए गाड़ी। बस गए आए चाची, आओ। जल्दी आया बस। ठीक। अब बनवाओ, अब बिगड़ जाए ना, बनवा दे बच्चा है। तो एकदम नरक कइ दे भाई, जा। नरक तो खुदे कइ दे। आधा घंटा में भाई चलता ही। मिल गई गाड़ी, जान ले। आप इनका फोन के बुला ली, सबको बताई। हेलो, अरे प्रताप, अरे गड़िया मिल गई है यार, जल्दी आवा। हाँ, हाँ, आधा घंटा बिना गाड़ी मिली है। हाँ? का? हाँ, हाँ, जल्दी आवा, जल्दी। अरे चला आवा, चली ठेका बियर सियर मारा जाए, बताओ तो आप। आवा, आवा। कहाँ रहिए यार, ये सब यार, इस तो आधा घंटा गड़ियो मिली है, सब तो और जीव खाई जाए हैं हमारे। आज पूरा खर्चा नहीं सब करबो करवावे दे। अरे तैं जल्दी आवा यार। अरे यार, हम सोची वो हम ओड़े खड़ा है कोई बांसवारी के लगे। 20 मिनट हो गए तो इंतजार करत हियाँ। गरीब के पाए भाई। मंगनी मांगे है यार, अपने बगलिए चाचा को नहीं तो मांगे ही। चला। चला जल्दी। और सुन ले आज, पहले बात सुन ले। हाँ। आज खर्चा तू कर पूरा। हम इसको लाइक ना है, बता दी साफ, कहा तो हम चलबे न करी। अब ये करबे? बाद में लाई ले तू हमसे। चला खर्चा कर दे आज। अरे हम इनसे रोज करावत हैं यार, ये सब। रोज कहाँ करत है, बतावत है। चला आज तो भाई जैसे, लेकिन कल करबे तू ही। चलो यहीं सिपाही, यहीं तिराहे पे लगाते हैं। हाँ, यहीं तिराहे पे होता है, जिसको लगता है। अरे साहब, भाग गया कहाँ का? अभी तो आए। अरे नहीं, रहने दो, अभी तो आए हैं ना। हेलमेट लगाया है। ठीक है। क्या हुआ उसका? हैं? कहाँ रहता है तुम्हारा ध्यान? साहेब, हम घरे छुट्टी पे जवइया ही, सोचत ही चला जाई। ड्यूटी पे हो तो ड्यूटी पे जब तक हो तब तक तो ड्यूटी पे रहोगे। जब ड्यूटी से जाना घर पे, छुट्टी होगी तो उसके बाद सोचना, फालतू बातें मत किया करो। आज छुट्टी दे दे तो चला जाई, दो चार छह दिन का। दो सिपाही गए हैं छुट्टी पे अभी। हियाँ कुछ मिलत हइये ना, रोज घामे में खड़ा कराए रहते हैं। हमारे साथ में रहोगे तो कुछ नहीं मिलेगा, मैं पहले बता दे रहा हूँ। 50 हम कही ले लीन जाए, कहते नहीं। नहीं, फालतू बातें करते हो। देखो कोई आ रहा है। आओ तो हाँ साहेब, आए एक जने। आने दो, आने दो, आने दो। आवे दे, इनका ही रोका। साहेब रोकी इनका, आवत हाँ। देखो, देखो, रोको इसको, हेलमेट भी नहीं लगाया है। उल्टा टोपी लगाया। रुक, रुक। कहाँ भाग रहा है? अरे दवाई जात रहे। भागे कोशिश करता हूँ। अरे साहेब, जात रहे दवा लावे। इसकी उम्र कितनी है? उम्र अभी उनके 15 साल के है। तो गाड़ी चला रहा है, लाइसेंस है? तो घर में क्या ना, तबीयत खराब है, तो का करके के लग जाई? खड़ी करा गाड़ी। गाड़ी साइड में लगाओ, लगाओ साइड में गाड़ी। अरे साहेब, छोड़ द्या। हेलमेट कहाँ है? हैं? नहीं, नहीं, अभी आ रहे हैं, दवा देने लगे। जाओ, बीमार हैं? हाँ। जाओ, लेके जाओ, जाओ। गाड़ी वैसे चलावत हम बिना हेलमेट के। सब यहीं बगलिए जाएंगे हम। बगलिए जाए के रहन। सुनो पहले। अरे साहब, तबीयत खराब रही, केउ रहन ना घर में, एक बार हम कह लिया कि जात ही दवाई के। तबीयत खराब है, कहीं एक्सीडेंट कर दे, किसी को ठोक दे तो? हाँ? अरे तब जल्दी जल्दी में रहे, ना लेहन हेलमेट। लाइसेंस भी नहीं है उसका, गाड़ी क्यों चलाने देती हो? तुम्हारा लड़का है? हाँ। जा रे साहब, मेहरारू मोहे लागा जिन, हम बतावत हई। तुम ज्यादा दिमाग लगाते हो क्या? नहीं, मेहरारू मोहे लगबे ना, दिक्कत हुई। नहीं, उसको गाड़ी खड़ी कराओ, गाड़ी हम सीज करेंगे। लाइसेंस नहीं है, थाने से छुड़ा के लेके जाना कोर्ट से। का करबे, गाड़िया खत्म हो गया ये तो। गाड़ी का पेपर? सब नाश हो गया। एक्सीडेंट हो गया, सब चला गए भाई ये। अब क्या करें बताओ? कुछ जिन करे, छोड़ा, जाई दवा लावे, और का कर जाए? जाए दे साहब, हम कहा जाए दे हवलदार साहब। फालतू बातें मत करो, बोलता ज्यादा है। चुप रहो। उम्र नहीं है, लाइसेंस नहीं है, गाड़ी चला रहा है। अरे तो गलती तो माना, जब ना रहन के घरे मर मन से दुख का करी, ये तो जान चली जाए फिर। लेडीज है, छोड़ देते हैं। हाँ, वह चीज बताओ तो। चलो जाओ भागो, दोबारा ऐसी गलती मत करना। हाँ, ठीक है ना, करिए। क्या मालूम कहाँ कहाँ चले आते हैं। ज्यादा साहब उनका। ज्यादा बात करेगा ना, तभी खड़ी करा लूंगा गाड़ी, थाने में सड़ जाएगी, समझ में आ जाएगा। जल्दी से यहाँ भाग लो, यहाँ आगे लेके जाओ, स्टार्ट करो वहाँ। ज्यादा साहब, वो बीच रही ना, तो वहीं दूसर को तो। तुम बीच में मत बोला करो यार, लेडीज है, छोड़ दो, औरत के मुंह मत लगो, ये सब तुम क्या हमको सिखाते हो? का करी या, नहीं सकता, अब एहू लेडीज आना रोक सकत है। या सब हेलमेट नहीं है आजकल, हाँ? बिना हेलमेटे जहाँ सब। लेडीज पुलिस साथ में नहीं है ना, नहीं तो इसको जाने नहीं देते। तीन चार गाड़ी चली गई। अब क्या करें, अब लेडीज बैठी है। अरे यार, आधा घंटा बोल के कहाँ चला गए? 1.5 घंटा से ऊपर हो गया। सबका तबीयत ज्यादा खराब है। का भा? अरे, वो लखत है कि आई जाते तो चले, तैयार ही है ना, एकदम तैयार रहा भाई। अरे, तैयार नहीं है, सबेरवा से तैयार है, लखत है। अबे हम तैयार ही ना है इनका। अरे, तो वो तो हमो लखत है कि आधा घंटा कह के गए, अबे होते ना यहाँ। एक चीज कान खोल के सुन लिया, हमरे नैहरे गाड़ी देख नहीं है, मंगनी बता देते हैं। ज्यादा मंगनी देख शौकीन हुआ ना, तो एक कमाए के खरीद लिया, उहे गांव भरे में बांटा, ओका बरे हम ना बोला। अब फिर पाए हा, तू बांट लिया। तोरे समझ में कुछ आवत ना है ना, कमाए के बांटा तो जानी बड़का दानी यहाँ तू। तो यार छोटी छोटी बात पे एकदम मारे रहा तू, तांडव करे लागा, तो कुछ समझ में ना आवत तोहरे। वैसे तू है ये। गाँव देश इतना ना देखा जात, दे दीन जात। वो चार दिन में ना गड़िया नोन ले लाए हो जाए, समझा? अब हियाँ का रस्तवे वैसे ना है तो का कीन जाए, नई खरीद के ले आवा, वो वैसे हो जाए चार दिन। आज खरीद के ले आवा, बांटा कहत तो वही, हमार जिन छुआ कर, हमरे नैहर के चीज छुआ ना, न दे के है। ना मन कहे तुहू जिन चलावा। कोई देखते रहो। जान लगे, हम मजा आ गया। अरे भाई, आराम से चला यार। हम जान रहे, ये खर्चा कर मार, 1000 रुपये ले रहे। ए! ओए! अरे! अरे! उधर! इधर उतर! गाड़ी खड़ी कर। तू सब के यहाँ पर लुक जाओ। खड़ी कर। पुलिस, पुलिस है। इधर देख, कौन हूँ मैं, पहचान? का करी? बात का होगा? ये सब पिए हुए हैं। बात का हो, तू सब बताओ, ये काहे खड़ा है? अपने पैसे पे यही ठीक है। अरे, अपने पैसा के पिया, उठ। हाँ। बात क्या है, बताओ, यहाँ पर क्या हुआ है इधर? गाड़ी चेकिंग, नाकाबंदी चल रही है, तुमको नहीं मालूम है क्या? गाड़ी चेकिंग करता तो हम का करी? हमरे पैसा गाड़ी की आई, हम पैसा के आई। खड़ी करा। गाड़ी खड़ी कर साहब, खड़े हो जा। खाली तो गाड़ी ले अपन। ओए। तो काहे गाड़ी आपन दी? हैं? दो चार लाठिया भाई मारा, तू कर जैसा भी ही। तुम्हारे में हमका मारा। बैठा। कहाँ बैठा? मारा, आज देखी तो मारा तो कैसे मार दे तू सब, हैं? तुम तो नहीं पियो, इनको समझा नहीं सकते हो, पुलिस है। अरे, हैं? समझाओ तो शायद पुलिस है, लेकिन अब काम माने जब आदत पड़ जाती है। देखो, ये लोट रहा है, गाड़ी पूरा लेट रहा है, इसको होश नहीं है। ये सड़की पे लेटावा इनका सबका। इसको पकड़ो। बात सुन ले। हाँ, बोल। तो आप इतनी अच्छी नौकरी है, तू सब का ये सब करता है? तुमको पहले ये सोचना चाहिए कि पी के गाड़ी चलाना गुनाह है, कानूनन जुर्म है। तो ठेका बंद करवाओ ना, क्या करे? ये बात को बता तू पहले बतावा। हैं? ये बता, दारू पी के गाड़ी चलाना चाहिए? हमको साहब बता रहा हूँ कि दारू पी के कानूनन अपराध है, लेकिन ये देख, धान चलाओ, तू का करी? ये देख, प्याज है, तो का करी? समझावा साहब। हाँ, तू बाहर जिन करा, 100-50 जौन ले दे यार, मुंह। ए, 100-50 कौन लेगा रे? लाओ दे। हैं? लाओ दे। क्या ले नहीं, सबको ले चलो, बंद करो। पैसे से को नहीं चेक कर चाहिए। हाँ, तू जान ले, इतनी अच्छी नौकरी है, ये सब करे, कौनो मतलब ना है ना, हमको तो कुछ जाए दे, जानता है ना? खड़ा करे यार, चला, बैठा। ए, गाड़ी छोड़। पहले गाड़ी साइड में लगा। गाड़ी ओड़ी अब ना जाए। इसको बिठाओ, यही चला रहा था ना। हम बैठे थे। हाँ, देखा साहब। कहाँ ऊपर बैठा था? साहब कहा था बैठे खातिर बैठे। अरे उधर चल, हट, मारेगा कभी फट से। देखा, देखा। अरे उठाओ यार इसको, कहाँ से बलाएँ आ जाती है। तू सबे? जब यार संभरते ना, काहे पी लेते भाई? ए, इनका सबका। बैठ, बैठ इधर, बैठ। बैठे, गाड़ी बैठ बा। का भा, बैठा है। ए, फोन नहीं ले, काहे के बवाल करे है? ए, तू ज्यादा, ज्यादा, अरे। कैसा है? इधर खड़ा हो, नहीं तो गिर गया। अरे, इसको संभालो यार तुम, हम उसको देख लेंगे। ये भाग जाएगा तब इसको पकड़ो मेन यार, गाड़ी ये चला रहा था ना। गाड़ी चलाओ दे। हम 96 से गाड़ी चलावत ही साहब, 96 से गाड़ी चलावत ही। कैसे पी के चलाता है? हेलमेट नहीं है, लाइसेंस दिखा। लाइसेंस घरे बा साहब। तीन जने बैठ के आवा था। हम कहत रहे यार। अरे, इसको यार पकड़ो, तुम हमारे ऊपर क्यों डाल रहे हो? साहब, हम कितना संभाली इनका? सोए दे इसे। साहब, डंडा दे हमका। अब हट! हवलदार, डंडा मत देना। भाई, हम यहाँ बैठ जा, यहीं। बिठा इसको। बैठ। बैठा। चला, बैठा। बैठा। तू बैठा। अरे भाई, अरे भाई। बैठा। ये गाड़ी किसकी है, समझ में नहीं आता। इसकी है, किसकी है गाड़ी? हमसे तेन गाड़ी मांग के लावत ही। दूसरे की गाड़ी है। गाड़ी हमारा है साहब। गाड़ी ना जाए साहब, थाने में ही खड़ी करवा वाले चला। हम हो यार, इनसे सत्ता फंस गए। तो तुमको नहीं मालूम है कि ये लोग पीता है? अरे हमका ना पता रहा पियत रहे, आज पहली बार निकला है इनके साथ। गाड़ी का सब अपन अपन काम करो, हम अपने घरे जाए तो यहाँ जाए बस। तू सब रास्ता का हमरे इसको कहीं नहीं जाने देंगे। चल तू भाई, चल तू भाई। कहाँ? बैठा रहा, फिर गिर जा रहा है। तुम इसको लेके जाओ। हम जाते अपने घरे, तू सब हट गया, बस दिमाग ना खराब कर कई दिन। मारेगा कान के जन फट से अभी ना, दिमाग सही हो जाए। ओए! जाने दो, ये पकड़ में आया ना, उसको क्या करेंगे हम ले जाके? गाड़ी ये चला रहा था ना। हम कहा थे साहब, हमका जाए दे गाड़ी, हम मांग के लाए, हम जेके ओके दे दी, ओकरे बाद तू उनके घरे जाके उनका पकड़ ले। हाँ। बक, फालतू, बक, बदतमीज कहीं का। क्या बदतमीजी करता है रे? हैं? अब उतरे इनके नशा, दुई झापड़ लागे अबहीं। दे लट्ठ तो पकड़ उसको, अभी उतरेगी, सब नशा उतार देंगे 2 मिनट में। ठीक ना हो जा रहा। हाँ, ठीक ना होए, ठीक ना होए। हाँ? रुको, बताते हैं। साइड में लाओ, इधर लाओ, गाड़ी पास से। ठीक ना हो जा रहा। अभी हम तुमको ठीक करेंगे। बोल, अब उतरी? उतरी? हाँ? उतरी कुछ? समझ में आ रहा कुछ? हाँ? गाड़ी तुमको खड़े हो, खड़े हो। पकड़ इसको, उठा। पता लगा, कहाँ गए साथी अरे तोहरे? अब बोल। कहाँ तब गए? लाइसेंस दिखा पहले। लाइसेंस है? गाड़ी का पेपर, लाइसेंस? लाइसेंस हमरे पास ना है साहब, हम मांगे खुदे दूसरे गाड़ी लेके आए। बैठ इधर, बैठ, इसको जाने मत दो। जाए दे, हम दूसरे गाड़ी ले आए। उतर गई एकदम कि नाटक कर रहा था? हाँ? पी के गाड़ी चला रहा था। अब गलती ना होए। तुम्हारे जैसे 360 हमको दिन में मिलते हैं। साहब, जाए दे। किसको जाने दूं? साहब, ले तो 150 ले ले, जाए दे। रिश्वत की बात कर रहा है, रिश्वत की बात कर रहा है, हैं? अभी बोल रहा है 150 ले लो। गाड़ी खड़ी करे, गाड़ी। गाड़ी इधर साइड में लगाओ, तुमको बताएंगे। साहब, जेके मांग के लाए, हम का जवाब देब उनका हम? गाड़ी का पेपर, लाइसेंस, हेलमेट भी नहीं है, तुम्हारे ऊपर कई धाराएं लगेगी। दारू पी के चलावत हूँ, तीन तीन जने। बुलावा फोन के जाही। बुलाओ, जिसकी गाड़ी है उसको बुलाओ। हाँ, मैं। बुलाओ उसको। अभी देख रहा है क्या? लगा फोन। चला भैया, ना छुआ, हमहू ना। हाँ, जिन छुआ। एक मिनट, बोलू जिन। हेलो। हेलो, चाचा। हेलो। चाचा। अरे का चाचा चाचा लगाए यहाँ, अगुआ कुछ बोलबे? अरे बोलबे। चाचा। अरे कुछ और भी बोलेगा? आवाज आवत ही है बराबर। चाचा, कहत ही गड़िया पकड़ लेहे हैं। का? पकड़ लेहे हैं? हाँ। अरे यार, हम ही बिना ना देत रहे तोहका सबका। हाँ साहेब, साहेब पकड़ लेहे हैं गड़िए। कहाँ, कौनी जगह? बतला साहेब, तुम तबे हम हेलो। हेलो। ये गाड़ी जिसको दिए हुए दारू पिया था, तीन आदमी बैठे थे गाड़ी पे, ना तो इसके पास लाइसेंस है, ना हेलमेट है, आपने गाड़ी कैसे दे दिया? अरे सर, वो बोला कि हमारे दोस्त की तबीयत खराब है, उसको हॉस्पिटल में देखने जा रहे हैं। हॉस्पिटल? झूठ बोल के, हाँ, झूठ बोल के ले गया वो। वो मुझे नहीं मालूम, अभी हम गाड़ी छोड़ेंगे नहीं। कहाँ पे है सर? मैं आ रहा हूँ। ये इधर तिराहे पे हैं। तिराहे पे, ठीक है, ठीक है। जहाँ पे नाकाबंदी लगाते हैं। जी, जी, जी। हाँ, ठीक है, रखिए। ठीक, हम आ रहे हैं सर, आ रहे हैं। रख फोन। अरे, यहाँ दिमाग खराब किए। का हुआ? कुछ ना, गाड़ी का तो पकड़ी गया है। पकड़ी गया है, ज्यादा 20,000 भरा, फिर बटबो करा, भरबो करा। ऐसे ना ले लेते 10-20 हजार। तब कैसे ले लेती? जाता ही हम लेके। जाता है, तू बहुत भंडार है, दिमाग खराब कर देते हमारा। जाता ही, चुप। तो कर हो गया ना कि जिन कचकचा ना भाई, लेके आओ। चला जाए ना, ठीक ना होए, बता देते। जा, जा। साहब। तुम क्या कर रहे हो? निकल जा रहा है बिना हेलमेट के। साहब, गाड़ी दूसरे के छोड़ दे, हम तो एक आदमी छोड़ दे, जाए तो जौन होइए। अभी जान ला कि लाइफ में गलती ना होए हमरे बस, जान ले बस। गलती ना होए। भाग गए साहब। तुम क्या करते हो यार? साहब, एक बात बता देते हैं, इतना आदमी जाता है, सिर्फ हम ही अकेले पकड़े हैं बस। तो तुम जो है दारू पी के गाड़ी चला रहे हो? हम ही अकेले संसार में ही जौन दारू पी साहब, तू बतावा। हाँ, तो अभी सब मालूम पड़ जाएगा ना। ए पृथ्वी बहुत आदमी दारू पिए वाले हैं, लेकिन हम ही तोका दिखाए। हाँ, तो तुम गाड़ी चला रहे थे दारू पी के। अब बदतमीजी मत करो, फालतू बात मत करो, बैठ उधर। वो भी लेडीज बिठाया है। क्या देखते हो यार तुम? मैं जाऊं पकड़ने, मेरा काम है? लेडीज रहने की वजह से ना पकड़े भाई, कहे लेडीज के मुँह ना लागे का अपना ना। लेडीज के मुँह नहीं लगना है। दिमाग खराब होइ जात है, ना द्या तो मुँह बनाए लेंगे, अब दइ द्या तो इहे ऊट पटांग हरकत रहे इनके सबके। लइ जाए गाड़ी फंसवाए दइहें, कतौ भिड़ाए दइहें, केहू मार दइहें, इनके सबके कुछ समझ में ना आवत। आज के बाद गाड़ी नवे देब केहू का। और कोई आ रहा है? इहाँ सब लेडीज है यार, बटन कहाँ और पुलिसिया लगाई है कतो। साहब वाह। ए, चल, चल। इहाँ साहब। कर पीछे। कहाँ? तू बहुत ज्यादा, बहुत ज्यादा नाटक करता है, हाँ? तू ज्यादा सयाना बनता है क्या रे? कैसो? कौन खेला है? आई खेले यहाँ। किसकी गाड़ी है? गाड़ी क्या? साहब, हमरे यहाँ। आपकी है? हाँ, हमरे यहाँ। इसके पास लाइसेंस ना तो हेलमेट, और वो भी ऊपर से दारू पिया हुआ, तीन तीन लोग बैठे थे। अरे साहब, का करी, आयन कहेन हमरे दोस्त के तबीयत खराब है, हमका जाए दे, हमसे तैयार रहे चंदिकन माई के दर्शन करे बिना, दुइनो परानी हुआँ जात रहे, कहेन कि दोस्त के तबीयत खराब है, बहुत सीरियस है, हमका जाए दे, हम इनका दइ दीन, ऐ लेके अपन उड़त जमत हाँको। इनका चालान काटो। रह दे साहब, चालान वालान रह दे, जा दे, छोड़े। ए, तो साइकिल मांग के लाए ही, अपन साइकिल ले जा। कहाँ जाएगा? अभी नहीं, जब तक चालान नहीं कटेगा तब तक गाड़ी नहीं छोड़ेंगे। अरे चालान सब कागज है। आपका पेपर ठीक है ना? इसके पास ना लाइसेंस है, ना तो जो है हेलमेट लगाया हुआ था, ऊपर से ट्रिपल सीट बैठा हुआ था, तो आपने गाड़ी क्यों दिया ऐसे आदमी को? उसका भुक्तभोगी कौन होगा? आप होंगे। अरे तो अभी थोड़ो जानत रहे कि इतनी बड़ी मक्कारी करिहैं हमरे साथे। वो कुछ भी हो, मुझे नहीं मालूम, मुझे दुनिया भर की कहानी मत बताओ। अड़ोसी पड़ोसी, अरे थाना वाना वाला कहानी न बतावे हमका। आप जानत हैं, हमरे घरे में सब हाँ, हमरे घरे में थाना पुलिस वाले यहाँ। हाँ तो? हाँ, तो ऐसी कहानी न बतावे, जाए दे। नहीं, नहीं, तुम हमको कानून सिखाओगे? कानून ना सिखावत है साहब। फिर? अब यह है कि स्टाफ वाला मामला समझ के इधर आओ तुम, सामने पहले बात करो। तुम क्या हमको कानून सिखाओगे कि हमारे घर में पुलिस वाले हैं, ये हैं, वो हैं, ये हमको बता रहे हो? क्या उनको, वो जहाँ ड्यूटी करते हैं ऐसे ही करते हैं क्या? कोई भी आता है छोड़ देते हैं? अरे ना छोड़ देते ना, सिर्फ बतावत है आपको कि चोर चकारी न होई, हमसे चोर चमार न होई। अरे मैं आपकी बात नहीं कर रहा हूँ, आपने गाड़ी दिया क्यों? ओए, रुक, चल इधर। भरोसे पे दइ दीन रहे, थोड़ो जानत रहे कि भागता क्यों? अभी फिर मारेंगे इसको, बीसों लठ मारो तब ये सुधरेगा। जा, जा, साहब। चोर थोड़ी है जौन मरबे। काहे गलती के हा? ई बतावा। तो समझाओ पहले। दारू पिए बिना गाड़ी मांगे रहा, हाँ? कहाँ बा दोस्तवा जौन मरत रहा तोहार? ठीक होइ गए तो का करी हम? ठीक होइ गए तो दारू पियावे लाग्या उनका। आज के बाद गाड़ी में हाथ जिन लगाए देहा, और न हमरे दुआरे गाड़ी मांगे आया। चाचा, एक बात तुमको बता दी। हाँ। तू हमसे ढेर की ऊंची वाली बात जिन करे, आज बता दे। नहीं, अब तू लंबरदार होइ गया हा। देखो, ये सब बातें तुम वहाँ करना, पहले यहाँ का मैटर सुलझाओ। अपन साइकिल ले ले, तोरे साइकिल मांग के लाए ही। आँख जिन तरेरा। जाए दे साहब, जाए दे। जाए दे, मलकिनो घरे कहाँ है? भाई कर रहे थे। हट, हाँ, चल, चल, चल। है ना? कहाँ? अबे, लठिया तो हुलियावत रहा था यार। जब कहा तहाँ बैठा ही है तो बैठा रहा ना, का भागत हा? कहा ना तब जाग ना। कौन है आपके घर में? घर में वाइफ है बस। अरे, मैं वाइफ की बात नहीं कर रहा हूँ, डिपार्टमेंट में, पूरे डिपार्टमेंट में। डिपार्टमेंट में बड़े भैया हैं और चाचा जी हैं। चलो। थाना में फोन के बात कर ली, हम कहा थे साहब। जाने दो, अभी क्या है, डिपार्टमेंट वाली बात है, छोड़ो अभी। लेकिन ऐसे दोबारा किसी अरे, कान पकड़ के यार, 10 बार उठब बैठब। देखो कहाँ भाग रहे हैं। ओए, जाए दे साहब, इल्लत खराब ही है। इल्लत खराब है, ऐसे आदमी को गाड़ी मत देना आज के बाद, समझ गए? भैया, कान पकड़ के हम 10 बार उठत बैठत है, आज के बाद ये गाड़ी ना पाए सकते हैं। और दोबारा नजर आया ना, सुन इधर, दोबारा नजर आया ना, फिर अब की बात तो छोड़ दे रहा हूँ। अब इनके कुछ बात है डिपार्टमेंट की। और न चलाए पावत हो तो एक यहीं कतौ धई द्या, मियाँ आके लइ जाया। तो उसी का मतलब हम चलाए पाएंगे, नहीं चलाए पाएंगे? अरे तू फरी परा यार, जा, जहाँ जाए को जा। जा निकल। जा, जा। चलो ठीक है, जाओ, लेकिन दोबारा ऐसी गलती ना, मत करना। ऐसी गलती न होए। जाते हैं। बहुत बहुत धन्यवाद आपके। चाबी लियो इसकी। चबिया। चाबी हम ना ले साहब, नहीं पास होए। चबिया। चाबी निकाल लिया पहले ही। ताकि तू सब निकाल ना पावा। काहे फालतू बोलत है यार? इसको समझाओ, ऐसे आदमी को गाड़ी मत देना यार। अरे बस, आँख खुल गई हमारी। थाना बेला। चलो। भाग इधर से, बदतमीज। चलते सर। साहब कहते हैं इनको कुछ ले ली। अरे यार, जाने दो यार, छोड़ो, एक काम करो। एक से एक उठाई गिराई गइहैं, जाए के कतौ के पहुँचाए देइहैं, कतौ। अरे यार, तुम लेने देने के चक्कर में मेरे साथ में मत रहा करो। तुम्हारी कहीं और ड्यूटी लगवा दें, एसपी ऑफिस में लगवा दें, वहीं खड़े खड़े सड़ जाओगे। हमका छुट्टी दे, हम 4-5 दिन घर जाओ। अभी छुट्टी नहीं मिल पाएगी, आचार संहिता लागू है, इलेक्शन चालू है, तुमको नहीं समझ में आ रहा है? चलें? हाँ, चलो। इधर चलें क्या? चला, चला।